कहती बाटी बड़की अम्मा। ए बड़की अम्मा, आ देख हम तोके पहिलवा एक सलाह दइ देत बाटी, आ जहाँ जात बाटी वहके मर्दन से बच के रहे। नहीं त ए बड़की अम्मा, वहका मनइया तोके करंट मार दिहे रे, करंट। का रे कलुआ, तोके नारायणी माई उठा लइ जाए, का रे भुजलका, ई का त बोलत बाटे, तोरे लाज शरम ही नाई लागत बा? अरे बड़की अम्मा, एमे लाज शरम वाली कौन बात बा? जौन सही बा तौन सही बा। का रे बड़की अम्मा, बता, मैं ना तोके समझाइबो बुझाइबो, त के तोके समझाई बुझाई? बता बड़की अम्मा, मैं तोर कवन बुराई कइ देहलो है, इतना तेज मोरे ऊपर भड़क गईली है? मैं तो तोर तारीफ करत बाटो, जौन सही बा, जौन हकीकत बा, उहे बतावत बाटो। का बताओ बड़की अम्मा, इहे सुनै लो ना गौवा गड़वा में, ए फलानवा के माई लइके भाग गए हो, मेहमानवा के माई लइके भाग गए। ए बड़की अम्मा, वही के नाते जियरा में तनी डरी लागल है। आज अगर तहु सज सवर के जाती ही बड़की अम्मा, कहीं तोहरो पे कौनो गिरी मरे में। सही में रे कलुआ, हम बड़ा निक लागत बाटी। का बताई कलुआ, कलिया ब्यूटी पार्लर में गयल रहली है, तोर बड़का पापा लिया के गयल रहने, यही चेहरावा पे 20,000 रुपया खर्चा भइल बा। का रे बड़की अम्मा, बतौली नाई त कहाँ जात बाटी, इतना सज सवर तैयार होई के? ए बड़की अम्मा, त कहीं भी चल, लेकिन हमें देख साथे में लिया के चल बड़की अम्मा, नहीं त हम घर चैन से नाई रह पाई, हमार जियरा उड़ले उड़ले रही, हमार बड़की अम्मा कतौ फरार न होई जाए। करौछवा, तोके नारायणी माई, तोके भगवती माई उठा लइ जाए। कहीं न जाब रे, अब घर दुआर में हम तैयार नहीं होई, वैसे रही गन्हौरियन की नाही, ललकी दखिनहिया की नाही। सेल्फी लेवे खातिर तैयार होत बाटी, फोटो खिंचाइबे अपन नया नया पोज में, ओकरे बाद डारबे अपन फोटो फेसबुक पे, हमें बहुत लाइक कमेंट मिली। आ चलत बाटी कलुआ, आज से आपन रील बनाइब, रील, शॉर्ट वीडियो डांस कइ के। जाए हमार बड़की अम्मा, हमार कते दिन से जियरा डरवाए दिहे रहली है। हम तो सोची लगत बा हमरे बड़के पापा छोड़ के कतो जवैया हई। अरे हमार दखिनहो जिज्जी, हाई मोटकी भैंसिया के देखा, जाति बा तैयार होके शॉर्ट वीडियो बनावे। हाँ, ये ललका बहिनी, आ देखत बाटू है, बतिया सुन के त हमहू हैरान हई। जिंदगी भर मोटकी भैंसिया यनकरे मन के, वन के मन के चोराए लुकाए के खैले पियले लुटले मरले, आज ये देख लिया जाति बा वीडियो बनावे। अक्को काम बहिनी लोगन, अक्को काम मोटकी भैंसिया से नाई बचल रहल है। इहे एक काम अवर बचल रहल है कि शॉर्ट वीडियो बनौली बगैर दुब्बर भइली बा, इहो पूरा कैलिए। लेकिन ती हमार दखिनहो जिज्जी, हाई बड़की जिज्जी के वीडियो बनइहे त बहुत चले लगी। आ देखती बाटू कि तो मनई निका चीज देखल कि तो खराबे चीज देखला। और वैसे जब बनइहे ये दखिनहो जिज्जी, तनी मोटी भैंस के बाटिन देखलू त वैसे आँखी नाक मुँह कवनी गहियन का डोलाला। ए ललका बहिनी, तब का कही जाए, हमनहु बड़की जिज्जी के सथवा बनाई जाए का वीडियो? ए बड़की अम्मा, हमहू के अपने सथवा लै ले बड़की अम्मा, हम त दुनहु में नाच नाच बनावल जाई वीडियो के। रुकते अबहिन कलुआ, तहु जौन बाटे, आ जब बनाई वीडियो तब बनाई, तब तोके साथे लेबी अपने। आ पहिले हमरे झिनकुआ पापा देख वीडियो कॉल करत बाटे, हम जाती वीडियो कॉल बतियावे। अरे ललका बहिनी, हाय देख ला, बड़की जिज्जी कहिया से आईफोन खरीद ले हनी, अबहिन तक ते आज हमने देखले ना रहली अपनी अखिया से। देखा ये झिनकुआ पापा, देखा, देखा कैसन लागत बाटी ये मोबाइलिया में, नईकी मोबाइलिया में। अरे मोटकनवा, बहुत ही निक लागत ही, बहुत निक लागत ही। हमार त मन करत बा कमवा धंधवा कुछ छोड़ के सहरवा से भाग जाई तोरे लगा। जाए हमार झिनकुआ पापा, अबहिन तू कलिया सहरवा पहुँचला तब फिर तुहारे आज आवे के मन करत बा। का करी मोटकनवा, त हमरे रहली पे कहियो तैयार न होती। आ आज का बात से त तैयार भइली बाटी। अबहिन हम कालिया सहरे अइली है, आज त बड़ा तैयारो यार होती बाटी। देखा झिनकुआ पापा, यही मेर बतियाओ न तब त नाई निक लगता। अपने त कहला मोटकनवा तैयार है कि हमसे वीडियो कॉल बतियाओ। अच्छा ठीक है झिनकुआ पापा, रखत बाटी। का रे ललकी दखिनैया, तोन्हने कब का आयल बाटा? न कुछ बोलत बाटा, न डोलत बाटा, मुँह बाय बाय ताकत बाटा, जैसे का मालूम परत बा देख लिहे बाटा तोन्हने। का करबी बड़की अम्मा, आज जैसे त तैयार भइल बाटी, कौनो दुलहिन से कम थोड़ी न लागत बाटी, पहचानी न पवले होइहैं अम्मा ललका चाची। चला आवा ये ललका बहिनी, इधरियन हमने झूठा चली आइली है, पता न कानी का करे के। त के तोन्हन के बलावे गयल रहल, तोन्हन चली आइला है? के बलावला तोन्हन के? हम तो नाई बलावे गयल रहनी तोन्हन के। का बतैबू हमार दखिनहो जिज्जी, देखत बाटू कवन जुग जमाना आइ गयल बा। जतना मेहरारू बुढ़ात हइन, ओतना ओन्हन के फैशनवा आकाश पे झुरात बा। तो ननहन के तनी होत कैले, काहे दूसरे के देख के छिहात छपटियात बाटा? हे हमार बड़की जिज्जी, तू वही करा, तुहे पे उमर के लाजी लिहाजी नाई बाटे, जनलू? बुढ़ापा पे नखड़ा मारती बाटू। जब तक रहनी जवान दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी, तब तक त नाई इनके लुगरी बढ़िया गाँव से जुरती रहलू, फटहिया लुगरी पहिनती रहनी। आज जैसे से बुढ़ाती बाटी, उनकर नखड़ा देख लिया। का रे ललकवा दखिनहिया, तोन्हने चाहत है जिंदगी भर मुँह फटहिया लुगरी पहिन के बिताई? तब हमार झिनकुआ पापा हम नाई मानत जानत रहने, दूसरे मेहरारू के चक्कर में रहने ने, हमें पैसा कौड़ी नाई देत रहने ने, त कहाँ से ओढ़ित पहिनित? अब हमार झिनकुआ पापा हमें मानत जानत है ने, कमाई के दियत बाटे, ओढ़ावत पहिनावत बाटे, त ओढ़त पहिनत बाटी, आ तोन्हने के काहे करेजा फाटत बाय? चला हो दखिनो जीजी, हमने का का, अब गौवा गड़ा के मनइया देखिए त खुद ही न का का कहिहैं। कवन है कहाए भर के, गौवा मन के कवन बा कहाए भर के, आ जवन कुछ कही ने, उ सुनी ले, निक्का को के बढ़िया के मनई बनाई देबे। का करबू ललका बहिनी, तब बड़की जिज्जी के 2 रुपया के टिकुली नाई जुरती रहली है, एतनी बे देखती बाटू, केतनी महंग महंग के मेकअप लइके बैठली बाटी, त का करे, अब इनका नखड़ा का से तो झुराबे करी। का रे बड़की अम्मा, हाई कुल कवने ब्रांड का बाटे तो लिपस्टिकिया है लाइनरवा? आ एक लिपस्टिक तोर केतने पड़ल होई बड़की अम्मा? हमें तो लागत बड़की अम्मा बड़ा महंगोर महंगोर खरीद के ले आइल बाटी। हाँ रे कल्लू बाबू, बड़ा महंग महंग तो खरीद के ले आइले बाटी। अब जे जतने हमें देख के जरी, वतने देख के जराइबे। एक लिपस्टिकिया जानत है कल्लू केतने के बा? 500 रुपया, 500। आ दुई लिपस्टिक 1000 रुपया के। बड़े कहते सुनते 5 रुपया छोड़ले रहल हवे। अरे हमार दखिनहो जीजी, आ 500 रुपया में त हमनेन के एक हफ्ता का साग सब्जी चली जाई। ये देख ला मोटकी भैंसिया के। हाँ, ये ललका बहिनी, आ हमनेन के 10 रुपया लिपस्टिक के अलावा आज तक त हमने फिर 20 रुपया तक का लिपस्टिक नाई लगाए खरीदे बाटी। ए बहिनी लोगन, देख ही लई है, आर पड़ोसी कैसे देख के जरती बाटी। अब बहिनी लोगन, नए नहा धोआ ओढ़ा पहिना, नए तैयार हुआ, त कहिहैं एकदम से गन्हौरिया बा, नहाती ना, धोवती ना, तैयार नाई होती, अपने मर्द के पैसा बचावे ले। आ जब बहिनी लोगन तैयार होइ जा, त कहिहैं कुल बुढ़ापा पे देखा कैसे नखड़ा मारती बा, हे करती बा, ऊ करती बा, ऐसन बा, वैसन बा, कवनो गहो नाई बहिनी लोगन, कवनो विधा नाई छुट्टी बाय। लेकिन त बहिनी हम तो ये सोच ले बाटी, जे हमसे जतने देख के जरी, ओके वतने जराइब हमें। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी